भाई, जब देखा खाइल करिहे, में, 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 में करे लग रही, तोरे पेट है कि मड़ा रहे, तोरे भरता ना हउआ। एक बुढ़वा फुकौना पता नहीं कहाँ घूमल करला, ई दुआरे, वो दुआरे झाँकल करला, आ ना एक पतोहू का काम फरिया, ना बुढ़वा का काम फरिया। दिन भर इन्हें खातो हन, हगतो हन, मुँहे से कहिया दिन भर हुरुर हुरुर हगल करिहे। एकदम जिंदगी नरक हो गइल घरे में करते करते। बतावा, इतना बड़ा पगहा हाली रहने खूँटा उपाड़ लेत हन। जड़ इतना बकरी जियौले हिला, नेने के एक ना कौनो नेने फायदा ना बाटे। झुटाई के बकरी छेड़ने के हम जिया जिया के अपने कपारे के बोझ रखले हिला हम। का हम बताई? देख, उपार के खुटवा मत लेके भाग जाए। अब हियाँ चार घरे के ओरहन आई, तो उन्होंने कहना खा खा साँड़े से बाद में के भरता ना बा तब्बो। तो कहना कौनो उदन बेच दे, बेच दे तो सही रहत। फुकौना बुढ़वा के देख ला, ई कुल बुढ़वा का करे के तो हम करत हई। अब पूरा जिंदगी बर्बाद कर देले बुढ़वा हमार। जब देखा तब, जब देखा तब में, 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 में करल करा, जैसे बुढ़वा में मियाल करला, ऐसे ई में मियाल करला इन्होंने। अब बुढ़वा का ना जियावल चौवा बुढ़वा के भावत ह। हम ना एकदम बकरी नैहरे ससुरे में कबो चरौली नहीं, आके यहाँ ना बुढ़ाई में बकरी चरावत हईला। का हम बताई? देखा, मर गल फुकौरा, घूमत घूमत आइ गल चार दुआर देख के। अरे, का चिल्लात हऊ? कब से बर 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 कइले हऊ, देखत हई। काहे ना बरबराई? कैसन तू घूमल करला हो, ई दुआर, ऊ दुआर, कैसन नापल करला, कहाँ रहला, ई कुल तू करबा कि हम करब? अरे, त हमार काम ह बकरी लिया के खूँटा में बान्हल, खियावल जियावल, तोहार काम ह कि हमार? का, हमही खात हईला ना, तू तो पुरुआ पछुआ का हवा पियत है। ई बूढ़ पुरनिया देश के घरे के छेड़ बकरी चरावत हन, छोड़त हन, बान्हत हन, सौना लगावत हन। का हम करी ई कुल? एतनो तू न करबा? वाला नाही त। अरे, उहे मतलब दू के रोटी आठ होला, और का? हाँ, आठ रोटी होला। बुढ़ाई में आठ रोटी खाता, तू अपने समय में का रोटी खइले होबा? हमें लगता 16 रोटी खइले होबा, तबो ना भरत रहलो ई साथ। तू हमही के बोला ली देखिला, पतोहिया सुतल है, ओके ना बोलबी। तो पतोहिया के जा बोला, तू चिकन की पतोहिया नगद के लियाला कि हम लियाइल हईला? तो लियाला तो ही तो कहला गोरकी पतोह आना ना, सुंदर पतोह लेके आवल रहला ना, तो करवावा जा। तो ओके बोला जा, तो हमरा कपड़वा पे चढ़ जाला, ढोकरवा पे चढ़ जाला। अरे, तो तोहू के देखा गल रहली रे, तो तोहू तो उहे रहली। हम उ रहली ना, आके तोर घर गुलामी करत रहली। आइले तोहार माई के धोती कचारी, खाना बना के देई, गोड़ दबाई। इतना नहीं बुढ़वा अपन गोड़ दबावत रहल, जन तार बपवा बुढ़वा छिनरवा रहल, ई सोच ले। अरे चुप रह तू, कपार खान आइलू बार बार, बार बार करत करत, तनी शांति से बैठ। खेते में से आवत हऊ, देखत हऊ, हाँ, हर जोत के आवत है तो पानी हम पिया देई। पानी नहीं तो चार सुनी का आग परोस देब ना। जा पतोहिया से मांग के पी ले, जा, जा, जे ढकवासल है ना, इतना भाई ना, इतना ना बुढ़वा है यार, ठीक है, और जाके पानी पी ले लेके। अरे पतोहिया से गइली मांगत हिला तो सुतल बा, का करे बात सुना हमने का। पतोहिया सुत्ता चाहे बैठा, जिंदगी भर हम ना ठीक है, पानी के ना ले ले, हमरो उमर हो गयल हउए, इतना सोच ले। अब हमरो ना ई नारियल की पतोह के जाई पानी मांग के लिया के तोहा दई तू पिया, ई हमरे बस का ना, जाके लेके पिया, तोहू के भगवान हाथ गोड़ देले हैं। बहुत तोहर सेवा के लिए हम ना करब, जौन करे को कर ले, जा। बतावा ले, आजकल के मेहरारून के ये हाल बाटे। आय? जवान रहली त खूब सेवा पानी करत रहलू, गोड़ दबावत रहलू राती ते। आय? अब देखत ले त बैठे ना आऊ। पता नहीं आजकल के मेहरारून के पतोहुन के का हो गइल बा। चली हमहू देखी, अच्छा का करत ह। पहले ही बुढ़िया गइल बकरी चरावे, अब एंगन त लगिहन बरबराए। बुढ़उआ गइल हन, बुढ़िया पेन्हाई लहल गइल हन, ओके देखा। उन्हों के कहे कि बैठा बाऊ का गइल चाय बनावत ही, पी ले, तो गइल हन बुढ़िया के गोरे। ई ना सोचलन कि ओथा कम से कम रहल होतन, दुआरवा बैठल रहल होतन, कम से कम हम घरवा में खानवा बनावत रहे, के आवे दुआरे, के नहीं आवे, और देखतेन तब कम से कम। ज्यादा बुढ़िया बुढ़वन से प्यार है, बुढ़ाई गई हैं तो का भल, जैसे हमार आदमी हमके मानत हैं, वैसा बुढ़ियो के आदमी मानत हैं। ओकरे बाद तो फिर तनी बहिन पोत ले। ए बहिनी, पोता लगे तो हमरे एक ठे गाना याद आई गया कि नैहरे में कबो कुछ चूल फूल पोतला ना रहे। अब यहाँ आई के हम चूल पोतत हई तो हमरे एक ठे गाना याद आवत है। देखा हो, बुढ़ी, ए घरे का गल जरिया कुचियो कारे। हमरे घरे का गल हो, ओथा एक एक कुची बा, कहा के ना, हमरे था जवन कुची बा कि ओथा देखवैया देखन, कहन कहाँ से खरीद के लेके आवत हो। हाँ? ए घरे जैसे जरा कुछ ये ना है। रह खाया गोइठी से होइहै ना गुजरवा, पिया गैसवा लाए दना, पिया गैसवा लाए दना, चट धरइबे पट बुतइबे, पिया गैसवा लाए दना, चट धरइबे पट बुतइबे, पिया गैसवा लाए दना। अब बुढ़िया देखी पता नहीं जर बुताई, कही कि गाना गावा आई। चली बहिनी फटाफट कैले मन से दुआ खे बेला कनी कहाँ बिलाए गल हन। अबहीं तक कोनहु सुतल हन, अपने सुतल हन, चार बात बुढ़िया बुढ़वा हमें बोलत हन कि अपने सुतलो बा, मेहरी के लेके सुतल बा, इहा कुल अगड़म बगड़म बुढ़िया बुढ़वन के चलाला। जब जा एकरे घरे गैसा ना आता तक एक गैस ले ले, कम से कम मेहमानेन भी दुख तो ले ले, कम से कम ना हमरे जरने के मारे ना लेत है। चला ठीक है, हम अपने नैहरे जाब ना तो हम एक गैस लेके आई, हम गैस लेके आई तो हम अपने घरे में लेके रहब। अब बाहरे तो निकालब ना गैस। देखी अच्छा उनका बिटिया ना आवलिन ना, तब देखी तब हम चल जाब नैहरे, गैस ताला मार के जाब। इहो गैस ना अपने वाले घर में ताला मार के गए तो उनहु कहिहन कि का कहत रहे। अब इनका नहु सूत के उठत हन। अरे का हो करेजा? का है? करेजा कह के पेट भर देत है। तू ई का करत हऊ? अरे यह था करत हई हो, चूल पोतत हई। रह दा, हम करी, तू रहे दा। हट जा, हट जाता, सब का कही? यह देश दुनिया देखी कही कि अरे आदमिया से चूल पोतवावत। अरे देश दुनिया कहा द। हम बियाह के लिया लैले, हम तोहार दुख सुख जानब कि दूसर केहू जानी? का दुख सुख? अरे इतना जिन दुख सुख जाना, थुकवा द। रह द, तू करे के जल्लू। नहीं ज्यादा है, देखा हम कह लेबा। अरे यार, ये थुकवाइबा तार माई बाबू कहिहन कि अरे हमरे बेटउआ से चूल पोतवावत है, चूल पोतवावत। अच्छा ई बतावा तू, काला तोहे बियाह के लेके आए हैं और जौन हो कि आजा तू चूल बासन करे लगू। अब का करी, जौन तहार माई बाबू करवा दे। ई कुल हम्मा देखे में अच्छा ना लगत है जल्लू। सुना, हमार था बा, कर्तव्य बा, हम कह देत हई। और जौन तोहरे घरे गैसवा तो ना आटत, बाकी कम से कम गैसवा दे दे। हाँ? अरे चूल्ही पर का खाना सबसे स्वादिष्ट होला, तोहे पता हो कि नहीं? पहले ई बतावा। करल आया, आजकल देखा था, जब चूल्ही पर खाना खात बा, ओकर आँखी के रोशनी बदल जात था, हो जाता। अरे बाप रे, देखा था, घरे अपने नैहरे में कबो हम ई कुल कैला ना रहे जल्ला। यही के मारे तोहे कहत ही तू राहे दे, ई कुल कमवा हम करी। का करबा का तू? बतावा। अब तार मइयो बाऊ अइहन कहिहन कि अरे जमाए के लेके सुतल रहल है। अब इनके लेव लगावत ह। जाना? चली हला, पोता खा जाए का संती, तोहरा धर देता, तोहरा धर दा, हवे के उपरिया निकाल के देता, अगिया बारी तब ले, नहीं तार बुढ़िया, तार बाबू बड़ा पतोहन के बड़ा सतावल है। जल्ला? और लेबू? काल देत है हो, मार दे बेलना कहीं, का देखो जबन चुप मार के बैठा, आल्हा पगलवावे। त कुल कमवा अकेला तोही करत हऊ, हमहू कुछ बतैबू? तू चुप मार के आलू अथवा भाजी काटा, बात खतम। कराही के मन है तो भाजी काटा तू। अरे, अरे। अब तो के भगवती माई ले जा, आई गल दहिजरा के बोलता ना। अरे, का बोली तो उन्होंने के देखत हई। का रे मेहर बसुआ? अबे कलिया बियाह के लेके अइले लगले नौटंकी करा, आ? देखा ना, कहे ना कि का गला ई बुढ़वा लगी ओथा चिल्लाए, ना समझ पाए। अरे पतोहू का न चिल्लाई, देखत ला कब से कथे कि ई मत करा, ऊ मत करा, त हमने बुढ़ाई दइया, हमने करल जा का? त बाऊ तू धनिया बैठबा कि सट के हमरे मेहररुआ के लगवा बैठबा? हम कहाँ सटे, देख कितना दूरी बा ला तबो। सट के लगवा बैठल ने, उ पतोहे के जानत है ना, सटा चाहत है। रुक, हम बूढ़ा के भेजत हई, तब तोने के तबियत सही करत हई। का जा त बाऊ, तू ई ना सबेरे कहो, सबेरे ए, दिमाग ए खराब चल। बुढ़ऊ, सुना पहिले, तू बुढ़िया के बोला का उखाड़ लेबा हो, जहन बुढ़िया, बुढ़िया कहलत, बुढ़िया के बड़ा डर कुछ कुछ बा का। ओ बुढ़िया पगली के कवन डर? उहे मुँहे से लड़ा लीन त एकरे मारा था, हम ओना डेराई जब का, हम त खुदा नैहरे के झगड़ाऊ हई। ते हमरे बेटवा के बिगाड़ नहीं बिया भैया। पहिले जा अपने बुढ़िया के बुला लिया बा, जा, देखी जा तारे बाबू। बुढ़िया, बकर, जितने के बकर। रुक, हम बुढ़िया के बुला के क्या होता यही है? बुला ला ना। जा, जा। बुला ला। ए बूढ़ा। अरे बूढ़ा हो। एके भर टाइम अरे आवा जल्दी से यार, देखा नइकी पटोहिया का करत हो। आवा तनी तो देखा पहिले। बुढ़वा का दिन में चिल्लाल करले रे बुढ़वा, तो बुढ़ाई में से अरे देख पहिले एकर देख, तू हमही के बोलल करा ली, देख पहिले एकर देख, का नइकी देखी का पटोहिया बा? के। देखा, बुढ़ऊ आए के हमार हाथ पकड़त हन। तो बुढ़ऊ से तो हाथ पकड़वावत है, तब ना बुढ़ऊ पकड़त है ना, बुढ़ऊ के हिम्मत कहाँ के हाथ पकड़िया। ई बताओ पहिले, तमरे बेटउआ से कैसन था करे, आगू में कैसन लेवावा लगवावत है? हम लगावत है, तोर बेटउआ थोड़ू लगावत है। देखत है, चिमटा लेके खोदत हउआ, सब्जी काटत हउआ हमार बेटउआ। तू गइल हउ बकरी चरावा, हमके कम से कम बूढ़ा गइल, कम से कम इनके नाश्तवा पठाई दे भेज के। बा 8-9 बजे लिया के छेड़ बांध देलू, दिन भर चिल्लाई। ई बतावा, देश के घरे के बिटिया पतोह उठ के खाना पानी बना भइनी, और तू 12 बजे भतार लेके सुतल हउ, भाई तोरा लाज शरम ना लगत हउआ? का लाज शरम लगी? आजकल देखत हउ जौन नई बहुरिया आवत बाइन कि सासन के चरावत है, सास खाना बनावत है, पतोह खात बाइन। मतलब पतोह रानी बन के बैठी और सास खाना बना के दे तो खाना खइबू तू? हाँ, तब का? ऊपर पर जाए ऐसन पतोह तब। ए माई। ए अम्मा। तू खाना बनावल कर, ठीक है? अबही हमार मेहरारू काला का आइल और तू जौन कि आज चूल्ही में भिड़काए देत है। करे तो का भगवती के लूट ले, अब मेहर अउता तू बदल गईले। ई बताओ पहिले, अब हम खाना बना के देता तो खइबे, तोर मेहर खाई? अरे हम संझा के बियाह के आ लली, सबेरे हम खाना बनावते, ठीक है? माई, इतना दहेज देहे बायन एकर बाऊ, ओकर लाज लिहाज कर। सुन, ओकर बाऊ दहेज देले हन ना, थरिया, बर्तन, लोटा, परात जो भी देले हन ना, कुल तो इहे लेई कि हम लेबे? खटिया देलन ई सुती, सोफा देलन ई बैठी, फ्री देलन पानी ई पी। बुढ़िया गबर गबर बहुत बोलत है, का बोलब ना? बात ना सुनत। सुना बूढ़ा, हमार माथा बाऊ का अगर डबल बेड देहे हन, तोहरी की ना था, खटिया टुटाई, खटिया ना देले। नैने के अलगे कर, का उपाय है, नैने के अलगे कर, हम कुछ ना जाने, हम जासी खेते। ए बुढ़ऊ, पहले तू खेते जात है, कवन चीज लेके आइल, का चीज अलगाई? जवन हो तवन आपन वही नैहरे के लेके कदे बनावा खाए, ऐसे अरे वही के अलगे करे, एक बकरिया दे दे नैने के, चरावा दिया। तोहार बकरी तू फर पर जा जल्ला कि ना, तोहार सबके मुरे रसिया से है। सुन ना बुढ़ऊ, ए बूढ़ा। पहले चुप रह, जवन ठठवा बकरी है, जवन बच्चा ना देला, वही के हम दे। हाँ, वही के देवा करा, लेके परेशान रहे नैने। तब का? जैसे तोरे एक्के होई के बंद होई गल, वैसे सबके अथा बकरियो के समझे है का? आपन सेहत ना खराब कैली, हम सोचे सेहत खराब हमार बेटवा रही सही। अरे एकरे मुँहे लगल बेकार, हम चलत ही खेते, चल। ई काली का के लड़ा तो चल बुढ़वा, हम चल तोरे साथे। बप्पा रे, बुढ़वा के बूते उठन देखा, आज कमाता धमाता त ऐसन करता बुढ़ा, ऐसे कह के ना जाती, जनला? अतार था करतब खराब है, तब हम बुढ़िया ऐसे कहा था। हाँ, जा, यहाँ का लेता, जा, हट जा ना, मार देबो, था कहीं कहीं जाबा। जो तब हम माई बाप संगे रहब। जाते काहे रहते कि तुके कहा था, बोला आवत था, हाँ? जो अपने माई बाप संगे का लेवा आवत है, हमारे लगवा का कर रतिया भर चफनल रहा ले। अब आए तो के हम चफनाई, अब आए जी। मन तो काला फूट फूट गई। जा, चुप जा।